वाह रे भैया, आज तो बहुत हमार लड़िके तो माइंड कचुआए बहाइ दिन। बताओ, लड़िके कहते हैं पटाखा लइ दो, पड़ाका लइ दो, दिवाली आइगा है। और हमार यहाँ दिवाली के दिवाला निकरा बैठा है। अच्छा। कहाँ से व्यवस्था होइ पावे? चल, अभी धानो नहीं तैयार है, गेन है काट के आयन है कौनो में। तो अब हमारी इच्छा है कि लाओ हम चला जाई, ना हो तो देखी झलेरे के यहाँ चला जाई, नहीं कोई के यहाँ चला जाई, और पैसा के देख ली व्यवस्था होइ जाए तो कुछ काम बने। ए, हौ रे कौनो? पैसा खातिर अगर हम कर्जे मांगी तो चला जाई, कोई खिया ना होए, मांगी लाई। पर हम जाई तो केकरे खिया जाई कर्जा मांगे? अब धनतेरसो काल्हे लाग जाई। आज अगर हम चला गए तो चला गए, नहीं काल हमें के देई कर्जा? लाओ देख लेई, झलरे खिया ना होए चला जाई। और झलरे से कही, वो नहीं हमार एकदम परम मित्र रहे, और उनसे कहि देब तो बात कब्बो जिंदगी में काटिन नहीं। मने बताओ, हमार भैंस बियान नहीं, और डॉक्टर के जरूरत रहा कि डॉक्टर लइहो तब बच्चा ओके बच पाई। तौन हम गयन है और कहन है, झलरे नाही नहीं करिन अपने मुँह से, और जोर तो पैसा निकाल के हमें दिहिन ही। तो हम काहे ना पहले झलरेन खिया जाई, वो पैसा तो देबे करी, हैं? लेकिन यार ना दिहिस तब, पर जाई तो देखी तो, दिए चाहे ना दिए। का कही, काल धनतेरस है और पैसा एक्को है नहीं। लड़के परेशान करे हैं पटाखा उटाखा लावे कत्ती कि बप्पा कहत हैं पटाखा ले आओ, कहाँ ले आई? अब मजबूर हन हम, पर हमार पिलसिन ना आवा, कैसे त्योहार होइ पाई? लड़के परेशान करे। जाई कहूँ आज कर्जा ले आई, आज नहीं तो काल कोई दी ना। हमार मित्र में यहाँ तो पोकन भैया रहे, उन्हीं सुख दुख में आवत रहे काम, यार तो कोई नहीं आवा है। जाई जबान बंदा काटी ना, अब जाई थे उन्हीं भैया। रह दे। दे हैं जरूर। ओ झलरे बाबू। हाँ भैया, हाँ भैया, का हाल? अरे बहुत बढ़िया है, अपन बताओ। हमरो ठीक है भैया, तोहरे लगा सोचत है नप्पे निकले के है। भाई तो हम तो एक बार हम पहले हमहू यहाँ सबेरे सोचित है कि कहाँ गए भैया, झलरे भैया मिल जाए। अरे बैठो भैया, बैठो, आए हो तो बैठो। अरे तू बैठो, अपना अरे, बैठो। अरे अपना बैठो भैया, हमरे घरे आए हो तो हम खड़ा रहब, ठीक है, तुम्हें ना ठीक है, बैठो, बैठो, बैठो। तो और बढ़िया है? हाँ, सब बढ़िया है, अपना बताओ। लड़कियन वड़कियन का हाल चाल सब ठीक है? सब ठीक है। हाँ। अरे, अब एक ठो कामे से आयन ना। कौन कामे से? अब झलरे बाबू, तुसे का बताई? ई जौन रुपया हमरे खाता में बहुत रहा। रुपया कमी नाहीं रहा। और त्योहारो आई गवा। वो तो आई गवा, हमहू सोचत रहन त्योहार कलिया है। अब गए ना पैसा उठावे। वो कहत है केवाईसी तहार नाहीं भवा है, कौन में पैसा देवे, देते ही नहीं है। अंगूठा से गए उन्हों लौटार दीन। तो बड़ा गड़बड़ होइ गवा। अब पैसा है नहीं तो हम सोचा लड़के बहुत तंग करे हैं, कोई कहते पड़ाका लाई दो, कोई कहते दिया लावे के, घर के मनई अलग तंग करे। तो हमरे मन मा ही विचार आवा कि ला झलरे बाबू के यहाँ चली, और ना होई तो बहुत ना दे हैं, अगर 500 रुपया दे दे हैं तो समझ लो कि हमार बेड़ा पार हो जाए, कौनो में निपट जाए ना त्योहरवा। और जैसे खत्म भवा तैसे हम पैसा तोहार जा भैया। बगैर कहे पैसा वापस कर देबा। ओहो, ई मुसीबत देखो। अब भाई हम तोहरे न लगाए आवत हैं सोचत विचारे, हमरे यहाँ हलिया है, हमार पिलसिन अइबे नहीं कीन, और वैसो कमाई भवा नहीं, देखो मजबूर आदमी है। हाँ। अब जब तक कहो तब तक तोहरे हम ना तोहर साथ दिहन है। तब वही तो हम तो यह सोचे हम तोहरे घरे आवत रहे ना भैया, बैठत रहे कि बैठ जाई, फिर जाई तोहरे लगा। हमहू सोचे हमें लड़को को पटाखा मांगत है, पैसा है ही ना है। अब हम का बताई, बहुत तो मजबूर मामला है। बहुत बड़ा बाझ गवा। अब बताओ भैया, तोहरे लगा जात रहे, हम कहाँ से पइबे भैया? अब का तो बड़ी मुसीबत आई गवा। अब कैसे त्योहार हुई बताओ? अरे बैंकवा देत पैसा तो महाराज हमार कोनो मुसीबत ही नहीं रहा तो हो। बैंकों में हमरे तो वहाँ नहीं फाट मारे, सो कमाई तो कुछ नहीं भवा। तो अब का करी, अब चली और का करी? चलो भैया, अब का अरे कुछ ना हो पाई व्यवस्था। अरे भैया, हम यही सोचत हैं, हम तोहे से खुद व्यवस्था लिए आवत रहे हैं, एक्को रुपया लगे ना है। और धनक कटिया परा है, धानो ना पीट पीट गवा है कि बेच आवा जाए, और ना पिलसिन हमारा आवा है, कहाँ से हो पाई बताओ? अरे, बड़ा मजबूरी में बाझ गया। का करा जाए भैया? चलित है, अब और का करी, कोई दूसरे के देखी। भैया, हे पोकन भैया, हियाँ हो, सुनो, सुनो। हाँ भैया, का बताओ? पैसो के जुगाड़ तो होइ जाई। देखियो मर्दे, हम यह कहत रहेन, हमें तोहरे ऊपर पूरा विश्वास रहा, लेकिन जब ई बताओ कि जब तुका पैसा देहे गया तो हमें लौटार काहे दिहो? नाही, हमें लगा नाही। कलुआ कलिहा आवा है, देखेन है। और सुबेरवा से लोटा वोटा लिहा जात रहा, बम्बई से आवा है, परदेस से। कलुआ आइगा? हाँ, कलुआ आइगा, ओकरे लगा पैसवा हुई। और उ दी, इनकार ना करी, वही लगा चलो मांग लावा यार। तब तो यार मने 18-20 महीना तो ओका होई गवा बम्बई गए। बड़ा पैसा लावा होई भैया। रुपया तो बहुत धरे होई। लेकिन भैया, हमें विश्वास बहुत कम है ओकरे ऊपर, दिए कि ना दिए। काहे? अरे, अब कब्बो जिंदगी हम आगे आइए ना, अब तू ही हमार हारी साथी रहे हो। नहीं, तू ही जाओ मांगे। हाँ। तब तू ही ना दिए, तब हम जाई। हाँ। हाँ। तो देखी कलुआ के। हाँ, कलुआ के देखो, और दी पैसा। घरा तो होबे करी। हाँ, अभी घरा कलिया हो। आवा, आरा कल होई। सुबेरवा देखेन है। तो वल्ले होई अभी। वल्ला होई कि कुछ करत होई, पता नहीं चले, घरा जइहो तो भाई तो पता लगे। अरे जानित है, हम बम्बई से जे आवत है ना, ते 3 दिन तक खाली खटिया के दर नहीं छोड़त है। तब अब मैं 12-1 बजे उठ के अइहैं, मंजन कुल्ला कइ के, बस जइहैं गाँव टहरे लगिहैं, होटल में चाय पीहैं, तो फिर अइहैं सोइ जइहैं। तब तो चलो वहीं देखो और का। चलो, हम तो कहित है, तब हम तो कहे तू ही जाबे ना करबो। हम न जाबे। ठीक है, कौनो बात नहीं। आहा। ए कल्लू, कल्लू। नाई नहीं करत है कौनो। भयो को करे गोहराई। ए गोली, गोली। के हो भैया, काहे चिल्लात हो भैया? अरे गोली भैया, हम ही होई पोकन। अरे कौन काम है भैया? सुना है कल्लू आया है? हाँ, आया तो है भैया। तो तनी गोहराई देते हो। मैं सोवत है भैया, अबे गोहराई तो मूड़ उनके पकड़ ले भैया। यार, तो मेरे सोए गया है। हाँ, सोवत है। और जाओ बताई दो, कहि दो कि पोकन भैया आए हैं, तनी बात है, उनसे मिल लियो। अबे गुस्साए लगिहैं भैया, वहाँ उठे हैं तो कहीं हम मुड़ो पकड़ लिए अबे। अरे अच्छा, तू गोहराइबो जब ना। ठीक है भैया, जाए तो गोहराई थे। कहत हैं ना उठिहैं। अरे वो हमार यार बचपन के मित्र होए, साथे साथे खेला जाता, धूरी माटी में, आज रुपया होइ गए तो ना उठी, लेकिन बौरहा एक बौरहा रहि गए। भैया, हे भैया, भैया। का हो? पोकन भैया गोहरावत हैं। अरे यार, तू परेशान करे रहा, तू जानत हो कि आए हैं 3 दिन के सफर कई के, और का बोलते, नींद लाग है, दुनिया भर पिरा के सो जा, बताए के कि ना आए। हम बताए दिए ना कि घरा लेटा है भैया। बड़े नीक काम तू कइ डारी। तब बताओ का करी, कहाँ बार बार पूछत है, तब हम बताएन कि घरा लेटा है भैया। तू इतना बौरहा रहे, ना बताए पाए कि अभी आया है, हारा थका, सोवत है। नहीं गए जिंदगी भर बैले, गाँव हियाँ काम करो खाली। चलो, यहाँ तब गोहरावत है, चलो। देखो पोकन भैया गोहरावत है। ए, गोली, बुलाए लायो? का हो पोकन भैया, का हाल है? और का हाल है? ठीक है, अरे बुलायो रहा। भैया, हम जाइत है। तू जा, मिठैया बताया ना, जाओ लेके आओ, तू जाओ। ठीक है, जाइत है, लिया। और का हाल चाल? और सब बढ़िया है। हम जान पाएन कि कल्लू भैया आइ गए। हाँ, तो हम करिया समूह पहुँचे हैं भैया। हाँ। तो और बताओ, बे आइत तोहरे घर, बे आइत घूमे। और तब सब बढ़िया? और सब एकदम हम लोग के आशीर्वाद है, आनंद रहा। जान 2 साल पे आए हैं। हाँ। तो अब्बे तुहिन लोग हित दोस्त हो, अब्बे आइत बलाइत कि चलो घूम टहरी आवा जाए। तो ठीक है? हाँ, और तो बढ़िया है। तो आओ अंदरवा। बैठा जाए, ठेना थोड़ा घामो लागत है, आओ अंदरवा। अच्छा, अच्छा। आओ। आओ भैया, बैठो। तो और सब मने बस परिवार और सब एकदम मजे में? बिल्कुल सब ठीक ठाक है, कोनो दिक्कत नहीं है। पोकन बाबू, हम तो तुहें चीन्ह ही नहीं पावा यार। अरे तो अब बात कहाँ रही क्या सब? अरे जी, ऐसा ही रहो, जब हम रहन हियाँ, तो ये सब पेटवा वेटवा एकदम फूल ही गया यार, तहार तो। तो जानते हो गाँव बात है। तो हम आए नहीं ऐसे रहा ना भैया। हाँ, बताओ। ये कहा तो नाई बनत है, हम कस के कही। तो एक काम करो, जब कहा तो नाई बनत है, तब तू ना कहो। अरे, हमरे कहे के मतलब ई है कि अब हम कसके कही कि हमें कुछ कर्जा पैसा की जरूरत है। अच्छा, पैसा चाही? हाँ, असल में यहाँ बात ई रहा भैया ना कि अब देखो, कालिन धनतेरस है और तई के दिया देवरी है। अच्छा। अब दिया देवारी में यहाँ भैया लड़के बच्चे सब परेशान, पैसा मांगे तो कहत कपड़ा लाई दूँ, कहत पटाखा लाई दूँ, कहत दिया लावे, कहत तो यार, तू बौरहा हो का? जब त्योहार कौनो आई तब लड़कियां ना मंगिहैं, तब का दूसरे के लड़कियां मांगे जइहैं? तो वह अब हम दौरा गए रामायण हिवा बयान क्या? हम सोचा कि जे पैसा निकाल लाई। अच्छा। अब जब हुआँ गएन बिडलवा भर के लगाए के, और जब लाइन लगाए के कौनो मेर हुआँ तक पहुँचेन, तब पता लगा कि पैसा ना निकल पाई, बैंक में कुछ होत है। अच्छा, तो सुनो बताई, बात है पैसा, तुम्हें पैसा चाहिए ना? अब देखो, तोहरे ऊपर हमें बहुत विश्वास रहा, तब पे हम आए। वो तो हम जानी थे, बचपन ही से हम तोहार साथ करे हन भैया, वो जानी थे कितना तू लबलबहा हो। आहो कल्लू भैया। हाँ, पोकन भैया। मने तिलगट्टी उलगट्टी सब लाए हुए खाला कि वैसे? अरे, का बताई, आवत रहन हुआँ बसा में, यहाँ इतना भीड़ भाड़ दीपावली में होत है, हम कुछ खरीद ही नहीं पावा है। और रहा वाला लान है, बैग वैसे बहार देने घर में पड़ा है, अभी कोई खोलबे नहीं करा है, खाली कपड़ा भर है। अब बात की है, तोहार पैसा, अगर पैसा की जरूरत है, ले लो पैसा, लेकिन भैया, जस लिहो, तस ओकरे हिसाब से टाइम के अंदर दे दिहो, तो दे दे तो का हम। अच्छा, हमार तोहार बचपन के साथ है, लेकिन कब्बो फर्क पायो? नहीं, नहीं, फर्क तो हम नहीं पाए हैं। जैसे कि अगले बरिया लिहो रहा हमसे 3000, तो हम ओका 3 साल में 30 किस्त में तू दिहो है, तो कहाँ बझायो ना है, लेकिन अब व्यवहारिक हो, बताओ कई रुपया चाहिए, बताओ। ज्यादा ना चाहिए भैया, 1000 रुपया अगर हो तो बस 1000 रुपया में हमार काम हो जाए। 1000 भैया। हाँ? या लो, 1000 रुपया तू कहो है। हाँ। 1000 लेव, लेकिन एक चीज ध्यान रखो। हाँ। जितना दिन के तू टाइम लिहो, वह टाइम के एक दो दिन पिछाड़ के तू पैसा हमें दे दिहो, लेकिन देखो तब की घत हमें कच्चा ना करो। अरे भी एक बाजी कोई मजबूरी हो, हाँ, तो वही बताई थे, बाकी चाहे जब जरूरत लागे, जब रास्ता साफ रही भैया, तब पाए जइहो पैसा वैसा। जब कहबो तब पैसा हाँ, दे तब देबे। ठीक है, और का? ले, देव कलम। इनका कल्लू अगर ना रखते, हम उड़वाए जाते हैं कहीं। ये पैसा खातिर तो मर जाए हैं दौड़त दौड़त हमरे घरे। लेकिन का हरिया में सोचे में बाझा ये कही थे कि हम ये बतावा चाहत रहन कि तू का जैसे बैंक हवे तो हमार दिक्कत यह है। हाँ, हाँ, तो जैसे अब खुली जैसे बैंकवा यहाँ से ना, हाँ, हाँ। दिवालिया खत्म हुए, बैंकवा जस खुली, तस फाड़ पैसा। अच्छा, तब ठीक है, और का, जाओ। तब जाओ, लेकिन ध्यान रखियो कि पैसवा हम देखो घर वर बनवावे के यहाँ है, और पैसा के जरूरत लागे, ओके नहीं, नहीं, ओके टेंशन ना। हाँ, ठीक है, तब जाओ, और का। हम आज हमार होई गवा। ए, अरे भैया, का हाल है? होई गवा कमवा? बढ़िया है, बढ़िया। कमवा होइगा? कैसे जान गए हो? अच्छा, अरे, हमें लगा कि और भेजत नहीं रहा, कहा तरी। कहते लौटे नहीं, तब तू जान पायो। हाँ, सुनी लिया। गैन जैसे कलुअस के हन। हाँ। अरे, वो नाही, नाही किहिस यार। माल लइके तो हम होंगे मिल जाते, जुड़ते ही दे दे तू। हमारे हिस्सा नहीं केवल ज्यादा मांग ली, बस ले रही, तू इसे का करे हो ए, बस कह दी कि बैठे कहन, बस ये वल्ले लागे गोड़ पसारिन। तू अपना जाओ, अपने बूते कहो ना। हाँ, अब ही घरे है, नहाए जात तहा। जाओ, चला जाओ। चला जाए यार, हमरो जुगाड़ होई यार। 3 दिन बाद। बताओ, ये ईटा भर खतम होई का? जितना अठीन है, सब परसन तपिहे हैं, परसीदार तो ये सब ईटा। अरे बाप। देखी तो लई कलुआ कोकम आवत है, भाग लियो। चल, हम ये पैसा कुछ देखी का कहत है भाई। बाप, कलुआ तो आवत है, कौनो दिमाग लगाई, पैसा वाली हाँ हन, आज तो हमार पिंड नोच डारी। का करी? हाँ, का करी? ओम जय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। देखी तो झलरिया भैया इनसे। ओम झलरिया भैया। हरे, ओम जय शंकर भगवान, ओम जय जगदीश हरे, ओम जय जगदीश हरे, जय हनुमंत, हनुमंत हितकारी, जय जय राम, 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 जय जय राम। जय जय राम, जय जय राम, जय जय राम, जय जय। ओम जय जगदीश हरे, ओम जय जगदीश। 3 बज के 27 मिनट ओम जय हनुमान जी, जय हनुमान जी, जय हनुमान जी, जय हनुमान जी, जय हनुमान जी। ये कौन पूजा होत है यार? ए, जल्दी भैया। जय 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 बजरंग बली, जय बजरंग बली, जय बजरंग बली, जय श्री राम, जय राम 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 राम। ओम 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 नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय। जल्दी भैया हो। ओम ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय। ओम ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय। राम। ई यार, हम तो तुलसी पूजा करत देखेन ना, लेकिन ई मदारे पूजा होत है यार। जय शिव ओमकारा, प्रभु जय शिव ओमकारा। मात पिता तुम मेरे, भक्त जनों के हितकारी। ओम जय, ओम जय, ओम जय। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता के हितकारी। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जग पार्वती, पिता महादेवा। अच्छा, रुका रही यार, कइ ले दे पूजा। ओम जय, ओम जय, ओम जय जगदीश हरे, जय जगदीश हरे, जय जगदीश हरे, जय जगदीश हरे। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय। आधा घंटा होइ गया इनका पूजा करत, हम खड़ा है नहीं, अब हमार खोपड़ी सनकत जात है। ए, जल्दी भैया। ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 1 घंटा से पूजा करत हैं। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। अच्छा, 2 मिनट और तीन देखी थे इनके। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। भैया हो। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओ भैया। ओम नमः शिवाय। जाई था यार। शिवाय। 3 बजे पूजा होत है, पता नहीं कौन देवी देवता पूजा करत। चला का मजा आइगा, कलुआ छुट्टी मार। अरे जय हो मदार महारानी, भला कलुआ से पीछा छोड़ाई दी, बहुत अच्छा भवा। जय हो पाथर महाराज, जय हो, जय हो मदार महाराज। तोड़ ले, पकौड़ी बनवाई, घरे खावा जाई भाई लोग दोनों जने। आज तलवाई और बरिया उरिया बनवावा जाए, खावा जाए। हाँ, तो भैया पैसवा लाए रहा, तवन आवत है। हे भैया, हे भैया, कलुआ आवत है, कलुआ पैसवा आने। कलुआ आवत है? हाँ, कलुआ आवत है। अरे यार, तो पैसवो नहीं है, तब का हुई अब? अब कौनो दिमाग लगाओ। ई तो बाझे हो, एको रुपया हमहू नहीं धरे, ना तुहीं धरे हो। तो एक काम करब ना, हाँ। हम चलो, ओढ़ाई दी, ले जाओ। वो ले जाई, बस जाने बीमार है। हाँ। हाँ? हाँ, फिर पैसो मांग ले भाई। जल्दी जाओ भैया। गिराओ, गिराओ, गिराओ। गिराओ, नहीं, भाई, मांगो, मांगो, जल्दी, रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। बहुत तबीयत खराब है। भैया, हम एक कुर्सी बैठी थे। हाँ, बैठ, बैठ, बैठ। पोकन भैया। का है भैया? कहाँ के पोका? अरे भैया, तबीयत खराब है। तबीयत खराब है? अरे सब एकदम जाड़ मारे, एकदम भैया, भूत। यार, बुखार वो तो ना है यार। जैसे लावा फूटत है भैया, लावा। इतना बुखार है। बे, बढ़िया, बढ़िया ठंड है यार, का तो अरे भैया, है यार। कही थे कलिहे से एकदम पस्त है। तो दवाई ववाई कराओ ना लेकर। अरे भैया, कहाँ दवाई कराई, पैसो नहीं है। वो ना, पोकन। अरे दादा, ना उघार रहा भैया। गए ना भैया, एक जन के लगे। अच्छा। कि ना है तो 100, 150 दे दे दवाइया, गाँव में से ले आई। तो पैसा ही नहीं मिला। अरे दादा रे दादा, कैसे अब बताओ। तो तुम उठे नहीं पावत हैं का? कुछ ये ना उघारो भैया, जाड़ बहुत लागत है। उघारो ना भैया। जाड़ बहुत लागत है, उघारो अरे ना। हमहू यार आइन ना, पैसवा दिहे रहेन। कितना भैया? अरे 1000 रुपया लिहिन ना, और तब के कौन ये पहले। अरे भैया, दे देते कौनो मेरे बगिल, अब तबीयतवे खराब है, कौन मेरे बगिल दिए? कहाँ से कराई भैया, 1 रुपया ना आया घर में की भुजावे खोए। या, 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 दादा। अब ये शायद कहूँ कर्जो नहीं मिलत है भैया, कि जाई ले आई। या, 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 अच्छा, ठीक है, 500 हमसे ले लो। और इनके दवाइया जो तू भाई जा भैया, दवाई तो चाहे जहाँ से कराई भाई। या, या, दवाइया जो कराई ना। और का बोलत है, तो 1500 हो जाई, तब आपन जब ठिकाए उकाए जी हैं, धनवा वनवा कुल काटेन हो, तब बेचो ओचो, तब आपन दे हाँ, ठीक है भैया, धान पीटा बूटा। ओकन के गोहरा तनी उठाई, पूछी का दिक्कत है। भैया। भैया, ना लगाओ, हथवा ना लगाओ, दादा। भैया, अरे भैया, बहुत बुरा तबीयत खराब है। अच्छा, तुम लो पैसा। जहाँ पर है, बचबे ना करे। बचबे ना करे, ज्यादा दिक्कत है का? तो नहीं, नहीं, तो पैसा वाले अब जाए थे भैया, भैया, भेटाई लियो। अब गई हो दूसरे रोज भेटाई लियो, बहुत देर आता रहता। ठीक है भैया। तो ले लो पैसवा, अब जाए थे ना। ठीक। और दो, और ना है भैया। अरे भैया, आप का बताई, कही थे आज ना कर्जवे दिहे हैं भाई। आने आए ना, मजबूरी देखे तो कस के कर्जा दे, तो रहा जेब में खर्चा पानी। गोड़ाई दी बाबू, बहुत ठंड। दादा, दादा, ना छुओ, दादा, ये तो ठीक है, जाए थे ना, लेकिन ठिकाए जइहैं भैया, तो करवाए दियो तनी पैसा जल्दी हमरे। ठीक है भैया। ठीक है। ठीक है, जाए थे। भैया रे। गवा रे, गवा। गवा, गवा। हाँ? गवा, 500 मिला। गवा, गवा। गवा, गाड़िया मार लाई, गवा, गवा। 500 मिला। भाई। हाँ। सारा पूत बकिर देखे, दारू वारू ना पियो। दारू संझा दिन मुर्गा। हाँ, मुर्गा लाओ, बने खावा जाई। हाँ। धर, धर, ये का, धर दे दे। गए सारा पूत कल्लू। अब देखो, झलरा के ना बताई दिहो। अरे झलरा सब जानत है। अब एका कुल लपेट के लाओ, धरो, छोड़ो। बड़े दिमाग की है दोस्त, झलरे घरे गयन तो वहीं ममपुत का बोलत है, घंटी हिलावे। और इनके घरे आयन कर्जा मांगे, तब इन्हें दोनों भाई का सलाह बनाइन कि उनके तबीयत खराब है। आप बताई थे तुहैं लोग के 500 वैसे नाहीं दिहन है। अब्बे बताई थे, ई पेड़वा कड़वा दपक के आज तोहार हम पोल खोली थे, रुका रहो, यही ठिना हम। सुन, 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 सुन। खटिया पटिया करो खड़ी। और गवा कलुआ। हैं? कलुआ गवा, और सुनो बताई, हम जाई मुर्गा ले आई। ले आओ, ले आओ, दाबा जाए देखे। हे, ई कथरिया यार, ऐसी कहाँ बाज दिए? भैया, हे भैया, आय। हम देखा मुर्गा लाओ। अरे यार, तो मजा तो नहीं, आ ही जाए। जाई मुर्गा ले, ऐसे सीधा दारू ले बस। दरुइया ले तो मजा आ जाए यार। हाँ। मुर्गा दारू अब चलाई। कितना पी है? अब ये खम्मे कत्ती ले आओ, अपना कत्ती जौन पी पाओ तौन ले आओ। तो दुई तो हम ही पी लिया भाई। तो तीन लाओ। हाँ, तब तीन लिया आई भैया। हाँ। मजा तो आई। अरे तो जा लइके आओ, दारू लाओ, मुर्गा लाओ। मुर्गा कै किलो ले भाई? अब 1 किलो कम से कम लाओ। हाँ। और दरुइया? दरुइया तो बताई भाई, कर 3 सीसी यार। अरे देसी लेबे कि विदेशी? जौन मन होई तौन ले आए, 500 पाए हो तब का दाबे तब जाइत है। हाँ। आज तो मजा आएगा, कलुआ के यहाँ चूतिया बनाए लेंगे यार। कलुआ अगर चूतिया ना बना तो कैसे काम होत? हैं? आज चूतिया का यार बार बार खोदे हो? पोकन बाबू, तोहार तबीयत खराब रहा, ई बखरवा कहाँ चला गा? हाँ, काहे ना बोलत भैया? चिलरू? हाँ। तबीयत खराब रहा पोकन के, अबहीं तक यह दे, यह वल्ला रहे ओढ़े। तो हमें कहिन तो भैया बोले। तोसे पोकन कहिन ना कि का बोलते, बोल दिया, बहाना कइ दिया। हमसे कहिन ना। न्याय, और झलरे हमसे पैसा लिहिन ना कि अब वह नजर मिलाए बात करो पोकन, अब होई गब, हम जान के नहीं तो यह डंडवा अब चलाई लागी अब। ठीक है, पैसा ला भैया, हमार पैसा लो। देखो भैया, गलती तो हमसे होई गवा। गलती हमरवा ना यार, तोहरे ऊपर हम विश्वास करे रहन, भरोसा करे रहन, तब हम तोहरे मजबूरी पाए खड़ा होई गए रहन। देखो, ठीक है? हमरे पैसवा रहा नहीं, तब हम कहन कि अब मंगबो, तब हम का कहबे? अरे यार, तो तू का हम मार डारी चिलरू, तू हरियन का तू हूँ यार। यार, का बताई, उमर होई गा तोहार, लेकिन तोहरो नाई जात है बचपना यार। पोकन पैसा ला भैया, देव पैसा बाबू। पैसवा हो तब, ए चिलरू, तू पैसा ले लियो रहा, 500 दियो इनके। भैया, तो खर्च होइगा। अरे दियो यार, नहीं तो खर्च ना। बवाल न ढाए कुछ। भैया, भैया, खर्च होइगा। गन्ना दरुइया मुर्गा जमा कया। वो काटत है। अरे तू अब ना झुठाई के यार, झुठाई डंका बो यार, भाई हम तोरे घरा से ना आए के ना कोई निकरे ना है, बतावत हो यार कि जमा के आए ना यार। दे, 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 पोकन दे। पैसा लाओ, अब देखो, हमार तहार अब आज से लेन देन खतम। तू अरे यार, तू मुर्गो, हाँ, दवाई के पैसा लिया। अच्छा, मुर्गा खाए खातिर लिहो रहा। नाही, दवाई, दवाइया नहीं रहा भैया, मुर्गा। दवाइया। अच्छा, भैया, लिहा। अच्छा। पैसा लिहा। दे दे। पोकन, उ सब दुनियादारी ना होई भैया, पैसा दियो, हमारो दुनियादारी हम ना जाए, हमें 1500 रुपया दे दो भैया। ई भैया, तुम बुसवा में गाड़े रहो पैसवा? अरे भैया, डर लागत है, चोर चुहारी ना लूट ले जाए। तो पोकन नहीं बताओ, ये हमरवा करब उचित है? देखो भैया, हमरे पैसवा रहा ना, यही से ना हम एमे करे नहीं ना, हम कब्बो तोहार पैसा खा हजम करे नहीं। यही नियर करे। ए भैया। नहुल, तोहू लियो, तोहू लियो, पैसा लाओ, बहुत बड़ा तू बनाओ, 1000 रुपया अगर काल ना मिला, हाँ, तो यह डंडा मुँह मा खोस देबे। तो का 1000 मिली? हाँ, वह बताई। पैसा चाहिए, चूतिया बनावत हो, हैं? आजकल जाइत है, काल आई पैसा न। जाओ भैया, जाओ। ये झलरिया मिलके बर्बाद कर दीन। तुम्हारा का? अच्छा, तो तू का बतावे ना चाही टाइम से ना यार। अरे दादा रे दादा।